अरे बाप रे! ये कैसे हो गया? खत्म। है? हेलो। भाई, कुछ पैसा चाहत रहा। कुछ का हो? कितना चाहत रहा? भाई, ये कुछ 5000। अच्छा, त लोकेशन भेज, वहीं रुक, हम आवत ही। दे दूं सांसां की कुर्बानी, दूं या तेरे प वार जवानी, भाइयां खातिर भाई मर जा, मरदी कोन्या यार जनानी। तेरी खातिर नास करेंगे दिल में तेरे वास। महतारी कसम भाई, एक्को रुपये नाहीं ने। वाओ। भैया, खाबा? अरे बाप रे! करनी की गागर का खेल भैया। कैसा के पाप धुले, पश्चाताप ना धुले। कोटक ना? कोटक गेहूं हम ना लेइत। अच्छा। भैया, सुबह। कौन है रे? भैया, हम सब गरीबन के मदद करे बिनु आए हैं। भैया कहाँ रहा है अब तक? मतलब, वो अलग ही लेवल का बंदा था। सरवा हमका राजा महाराजा घरे पैदा होइ चला, गर्मी हमका बर्दाश्त ही नहीं होत। बाँचे पाइबू नहीं अखियाँ के चोट से, तोहर लहंगा उठा दे रिमोट से। गोली बंदूक हमरा खिला शौक से, बड़ बड़ लोगवा तो डरेला खौफ से। कोई भी बाहुबली को झेल लिया जाएगा। कौआ उड़, चिड़ै उड़, कबूतर उड़, चप्पल उड़। भैया, चप्पल उड़त है? हाँ, उड़त है। उड़ाई के दिखावा। मम्मी, हम भाग के शादी करब। अरे बाप रे! मतलब, वो अलग ही लेवल का बंदा था। देख ले डुआ, बिना मेहनत कुछ होत नाई। अब हम बराते जाब ना, तबे मेहरारू लेके आउब। और तै जान ले, अगर तै सोचत होबे लैट्रिन बैठ मोबाइल देखी ना, एक बात जान ले तै, जे लैट्रिन बैठ रील देखत ना, वो एग्जाम सेंटर में जाके खाली देत है। आउट है। महतारी को भाई। वाह। अरे बाप रे! करनी की गागर का खेल कैसा, के पाप धुले पश्चाताप ना धुले। भैया, भगवान तोहार भला कराई। पहिले आपन करवाइ लेते। तू मुझे छू भी नहीं सकता, मैं एक खतरनाक ब्रांड हूँ, विक्रम। अरे बाप रे! अमित भाई, गाँव में एक जने मर गए हैं। अरे यार, का कहत हा? अब तो तेरा ही जुगाड़ होइ गए। अमित भैया, अमित भैया, अमित भैया, अमित। हाँ? अमित भैया, अमित भैया, तार दादा मर गए। 15 तारीख को तू पहचानेगा कि डर क्या होता है। 20 तारीख को पब्लिक को पता चलेगा कि तेरा टक्कर लेने वाला कोई मर्द आया है। 25 तारीख को लोगों के मन से तेरा खौफ खत्म हो जाएगा और पहली तारीख को तू फिनिश। तू है कौन? जोगिंदर हिजड़ा। अरे यार, मौसम कितना मस्त बना बा, चलतन कुछ पी के आई जाए। चलतन। चला, चला। फिर वही बात आ गई कि तो गरीब हो ना आदमी। बेटी चोद के। यो साला अपनी आदत से गरीब हो। एक सेकंड। अरे बाप रे! मैं तारी को। बेटी चोद के। मतलब, वो अलग ही लेवल का बंदा था। भैया, आवा देखा, आवा देखा। अरे सरवा खुले में मुतत है। मार सारे क हड्डी तोड़ता। अरे हे सारे खुले मुतत है। अरे भैया, हमरे मुँह मुत ना। हाँ, मुतत तो बा। अरे बाप रे। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ? कहो यार लड्डू, ई कैसन उदास बैठे बा? एकर इहाँ केहू मरी ओरी का? बक यार, अमित भाई के रिचार्ज खतम होइ गया बा। भैया, हमार भैंसी भाग देखा का? भैया, रथ का अपन हथवा दा। अरे बाप रे! भैया, अपन कसम ना गांड फाड़ गयो। ऐसे कबू दौड़ाया जिन। अरे बनवरिया, कितना आदमी धान लगावत हैं रे? पता ना है मालिक, हमार नजर औरतन पर रही। भैया, कुल तो ठीक, तोहार लड़कवा का करत है? भैया, हमार लड़कवा रेलवे में नौकरी करत है। भैया, अपने लड़के को बुलावा। बेटवा अमित। ठंडा पी ले महंग लौड़े। अरे यार, बहनिया देखा, चिराइन पड़ाई, देख ला, देखा। मामा गोड़ धरता ही। धरतन के रोकत है? और अभी तो रुको। आउ ठीक है ना? ना ठीक रहा, कह देबा का? ठीक बा, जात ही। जाते हैं सारे, के रोकत बा तोहका? मर जा, कबहू ननियौरे ना आई। हमहू तुहे चाहत ही। ते कहत है ना, गाँव वाले लड़की इज्जत ना करते हैं। देख, उ लड़की आवत आई ने, अब्बा यार तुरंते नमस्ते करे, देखत रहो खाली। का रे छोटुआ? भाग सारे। अरे बाप रे। अरे छोटुआ, इतना अच्छा खासा शरीर बा, हाथ पैर भगवान देन, दिमाग बुद्धि देन, कमाए खे ना, काहे भीख मांगत है? भैया, हम सब गरीबन के मदद करे। अरे छोटू, ऐसे नाई कही जात बचवा, आवा हम काम देब ना, आवा। ले पकड़। ऑफ बीट है, पर कुड़ियां दे नाल। ताला तोड़। अरे यार मिस्त्री, ओका देखा, झलरवा लगावा। और ए भैया, नंगा तार बोका देखा रच के ता। अरे जा, ओका चड्ढी पहिरे आई दे। Oh no! अरे बाप रे! ये क्या हो गया? ये क्या है? हाँ? लेकिन एक सेकंड। ए, ए, ए। अमेरिका क्या कहता था? क्या हो तुम? आज हम कहते, तू क्या है बे?